दुल्हन, अबहीं सही एकदम लचकत बा। अरे वाह, का कही दुल्हन, तोहार कमरिए पे बुढ़वा फिदा बा। हर देहिया गिर गई नारी में, झूलनिया बसवारी में, झूलनिया बसवारी में, सारी देहिया गिर गईली बलम के अकवारी में, सारी देहिया गिर गईली बलम के अकवारी में। का काका? का हो? यार, तू मतलब ऐसे करबा, हम नाहीं जानत रहे यार काका तोहका। अरे का करे यार तोहरे साथे? का करा यार काका, मतलब यार, मतलब हम सोचे ना रहे तू ऐसे करबे। बोलबा यार खुल के, का करे है ऐसे कहत है? पहले ही बतावा, हम कहे हैं काका हमार साइकिल लखत रहा, झोला में डाले है एक बोतल, मछरी लइके आवत है 2 मिनट में। अब मछरी ले हम चला गए यार, तू मारा हमार निकाल पी डाला यार। के कहे सो हम पी डाए? अरे चुप रहा यार काका, रखाई तोहका गवा रहे, दूसर केउ पी डाले। हमके अपन होली के पीबे रच के, जाए के घरे मौज मस्ती करबे, ते रास्ते में पी डालेन है। बड़ी मुश्किल से पैसो मिली रही है। पैसो के दे रहा हो? के दे रहन का, तोका बताई, अब बा नाय पिए बिदे। वैसा यार, जानत हा केथा बरे हम पिए तोहार? केथा बरे? यार, बेटौना से पैसा मांगत रहे। हाँ। तो यार, ओकर मेहररुआ देइ नाई रहे। हाँ। इही के नाते यार, अब माल रखा गया। हम तो इहउ ना जानत रहे कि तू लेहे है। जब बताए जा काका लेहे बाटी, इही नाते यार, चोराइ पी ले। काका, जब तोहार पिए के मन रहन है, मतलब आई होई, तब मांग लेता यार, तुहूँ पिया दे, लेकिन तू हमरे चीज इकट्ठे पी डाला यार पूरा। अब यार काका, अरे के तनी में थोड़े न गरमात है। अब पी ले त अगली दाई हमार पी ले, चला होली में। और ई बतावा, तोहार पतोहिया कहाँ गई, नाय दिखात बे? खबरदार, हमारे पतोहिया के ऊपर नजर जिन रखा। ए यार काका, बोलौता रच के होली आए, रच के रंगना संगना खेल लेइत। पतोहिया से अपने केहू ना होली खेले देब। पैसा लगा के लिया है, हम खेलब। ऊ, मतलब, केहू न खेले ओकर साथे होली। यार काका, तू एकदम बेकार ही है बस। ये अच्छा, हम जाई दूसर भौजी के देखी। जा भाई, तू दूसरे दुआर देखा, वही ठीक बा। पता न कहाँ से आ जाई ही। चली अपने पतोहिया से इनका वहाँ डाल दे ही, का मतलब? वहीं डालब। लेकिन यार, जब डालब तब डालब। अब भाई, दुपहरिया के मौसम बा, चली दुल्हनिया नचवाई। जब पतली कमर लचके त आय हाय, तब बुढ़वा साथ खुश होइ जाए। चली पहले नचवाइन दी। का दुल्हन? हाँ, बोला बाबू। का करत हऊ? कुछ ना, ऐसे बैठी रहे। चल तू हमार तोहार एक राउंड होइ जाए। ई का कहत हा बाबू? अरे मतलब नाच गाना दुल्हन। बाबू, हमरे डांस करे ना आवते। अरे दुल्हन, अब देखे है ओकरे पड़ोसी के बिटिया के देखुआरी में मारू पतली कमर हिला के धई दू, आज कहत हऊ नाचे ना आवते। अच्छा बाबू, इतना जिद करता है, चला नाचबे करी तब। हाँ, त गाना हम एकदम गावत है ना, रसियन वाला, तू बस कमर हिलाओ अपन पतरकी बस। चला बाबू, तब नाचिन दे। हाँ, पतली कमर, लंबे बाल। देखा, भतरवा ना आवत है, तो फाड़ देता है गणिये उ। का दुल्हन उल्टा सीधा बात करत हऊ। चला, अच्छा। तो मार नाचा तू। चला। तब दुल्हन नचबू? ऐसे नाची? अब बढ़िया सच के नचबू कि मारा एकदम कमर हिला के ढाई दे। ई कौन डांस है? ई हमार सबके डांस है। गावत अब बाबू गनो। अरे बेटौना नरम नरम बा, बुढ़ौना बड़ा गरम बा। जियो बाबू, जियो। पतोहिया नरम नरम बा, बुढ़ौना बड़ा गरम बा। अरे आँखों से आँख ना मिलइहा, परदेसी मजा धीरे से लइहा। आँखों से आँख ना मिलइहा, परदेसी मजा धीरे से लइहा। बाबू, देख, हमार कमरिया लचकत है। हाँ, हाँ, दुल्हन, लचकाओ, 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 लचकाओ। सही। और लचकाओ। हाँ, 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 दुल्हन, हाँ, आपहीं सही एकदम लचकत बा। अरे वाह, का कही दुल्हन, तोहार कमरिए पे बुढ़वा फिदा बा। देख लो बाबू। हाँ दुल्हन, अरे मुन्नी के लाल शराबी, चाल शराबी रे, मुन्नी बदनाम हुई पतोहिया तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई पतोहिया तेरे लिए। अरे मछरी के जैसे तड़पे जवानी, होलिया में पतोहिया देखावता जवानी। अरे गंगा पार से उड़ी टिटहरी। अरे बाबूजी, कहाँ बैठी? अरे बैठी। कहाँ बैठी? पेड़वा पे हमरे बैठी, पेड़वा पे हमरे बैठी। अरे काका हमरे बड़े शिकारी। बैगन। मारे। अरे मारे। बैगन। अरे दुल्हन सुना पहिले। अरे मारे, गड़हा में कटिया मारे, नहरा में कटिया मारे, अरे जाल फाड़ के मछरी निकल गई। कहाँ गई? दुल्हन पेटे में। बैगन। अरे जाल फाड़ के मछरी निकल गई, गई बा।